दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा। आव ऐसी का? हाँ, आवत हियो। का हुई गा अम्मा, काहे चिल्लाए परी है? अरे तोखा बतावे का रहे कि बहिनी आवत ही। मोर बहिनी आवत ही का? अरे दादा, बहुत दिन मा आवत ही। को बतावा अम्मा, तुम्हरे लगे फोन आवा रहे का? हाँ, फोन आवा रहे। बहिनी तो आवत ही, लेकिन तोरी नहीं, तोरे मनई के, तोर नंद आवत ही। अरे दादा, अबे 10 दिन भे, हेन ते डेरा अपन डगरावत है। अवल ले, 10 दिन बाद फिर मुँह उठाए चली आ रही। का करो मैं ये नंद के? एके ससुरारी में दीदा थोड़ी लागत ही, जब नहीं तब बैग उठाई आ कूल मटकावत चली आवत ही। अल्याल का मार ढकेल खाए का मिलत है तो भागी चली आवत ही, हुन तो बेउत बनत न हुई। अम्मा, अबे 10 दिन तो भे उनका गए, अब अल्ला फिर अउती ही। काहे, तोखा कौन दिक्कत ही? तोर बड़ा मुँह बनी के सोट यस, ओखे नाम सुन के। नहीं अम्मा, मुँह नहीं बनी गए, मैं तो यह कहत हियो कि लड़कन के पढ़ाई वढ़ाई डिस्टर्ब होत ही, ऐसे में आवे जाए में। अबे स्कूल खुलही वाले हैं। अबे ओखे नान बुदा लड़िकवा है, ओखे स्कूल पिस्कूल नहीं चलता है कौनो, नहीं जात हन कौनो इंटर कॉलेज में। मतलब कि डेरा डारी आके जल्दी टरकी ना। अरे अम्मा, मैं तो या कहती रहूं कि अबे 2 महीना बाद रक्षाबंधन है ही है, फिर अउबे करती, तो इतनी जल्दी आके कौन जरूरत रहे? अरे तो बनी रही रक्षाबंधन तक, कौन दिक्कत ही? अरे ओकी सास नंद बहुत बरपा है, बहुत काम करौती हैं बिचारी ते। यही के मैं का करे, हैं आ जाई तो कुछ दिन बनी रही, आराम ते खाई पी। अब आवत ही तो खूब नीक खवाए पियाओ, हाँ, बनाए बनाए। तुम दोनों कम बरपा हवा का, मैं ही जानत हियो। अम्मा हो, महू सोचत हियो कि जिज्जी आ जइहें तो महू रहिया, तो दोनों जने आराम ते रहो, महू मइके चली जाऊँ, घूमी आऊँ, बहुत दिन हुई गे। का कहे? जब देखे मइके, जब देखे मइके हे कटोरावा करत ही। मोर बिटिया आवत ही हुन ते काम करे आवत ही का? कहूँ नहीं जाए का है, बनाए बनाए खवाओ खा, खाने भर तो बनावे का है, ओतने में आफत ही है। अरे अम्मा तो खाने भर तो बनावत ही हो, तो बना लीन हो दोनों जने मिलके आधा आधा, आराम ते खायो पियो रहो। उनका तो हुन खाने भर बनावे का हुई, अउ कौन कष्ट है तो चली अउती हूँ। यह मैं देख ही रही हूँ कि जब ते तू सुने कि मोर बिटिया आवत ही, तोर मुँह टेढ़ टेढ़ हुई गा है। नहीं अम्मा, मोर मुँह ऐसा है, तुम ध्यान नहीं दीने हो। का करौं, मोर बिटिया के किस्मत नहीं नीक रही कि ओखा नीक ससुरार न मिला। उई दहिजरनी सासू नंदे ओखा छकाए परी ही, आ नहीं तो कहे का आवे वहिन। तुम कौन मोरे ऊपर फूल बरसौती हवा? का कहे? नहीं, मैं या कहत हूँ कि सही बात आए, नीक ससुरारी नहीं है उनके। दमाद का फोन आवा रहा कुछ देर पहिले कि बिटिया टेशन में बैठी गए है, तो अवहीं वाली हुई, तो जाके खाना वाना बना ले। भूखी पियासी आई बिचारी दोपहरी भर के, देखत हिया कौनी मेर के घाम है, आ कौनी मेर के गर्मी है। अम्मा हो, सुबेरे खाना बना दिन तो, वह धरा है, वह खा ले है। वह का खा ले सुबेरे का ठंडा खाना, गरम बना दे। जा, जा जल्दी कर। बिटिया न हुई गे, परमपुर के राजकुमारी हुई गे। ए नहीं तो का करे, मोरी सास का बस चले तो अपनी बिटिया का इंद्र के सिंहासन में बैठा दे। बनी ही टेढ़ टेढ़, ढंग ढोर के बनी हो तो आऊ। का ठाड़ी है 10 घंटा ते, जा बना ले जाके कुछ। ऐसा जीव छकाए है, 2 दिन का जात ही, फिर 2 दिन में भागत ही, पता नहीं बियावे कहे कीन तेस। ए नहीं तो, हे जब खूंटा गाड़े रहे का रहे तो का जरूरत रहे बियाहे के। जात ही सबसे पहिले अपनी अलमारी और बक्सा में तारा मारी लेऊं, नहीं तो इतनी लपरी है, इतनी चोट्टिन है कि अउते मोरी अलमारी या बक्सा सब बितुन डारी, आ खुसुर फुसुर जाने का का लई लई चोरा चोरा धर ली। आ फिर कूल मटका के चली जाई, आ फिर कूल मटकावत चली आई। ओइसा काम ते फुर्सत नहीं है, अब वो आ जाई तो अउ काम बढ़ी जाई। का करो, ऐसी गर्मी में ऐसी आफत ही है मोरी। आजकल की मेहरियाँ बतावा, पहिले रिश्तेदार आवत ते गर्मीन में रुके रहत ते, छुट्टी मनावत ते, और हम पंचे सब जनन के खाए पिए के व्यवस्था करित ता। आ देख, एक ही आए, मोरी बिटिया के आवे का सुन लिनस, तो ऐसा मुँह बनावत ही सोट हस। चाहत ही नहीं कि आवे वा। का बताऊं, बताओ, बिटियन के बियाह होइगा तो का ये अपने घरे नाई है इनके मारे? इनके बस चले तो देहरी में पाँव न धरन दे। तो मजबूर है, मैं जिंदा हूँ, एके मारे कुछ कहे नहीं पावत है, आ नहीं तो दादा, का करे मोरी बिटिया क्या? का हुई ये बैग लुका के धर देऊं, आ नहीं तो बैगो लई जाई। मोरे बैग के पीछे परी रहे, भाभी दई द्या, भाभी दई द्या। या तो कहूँ मैं कैसो कैसो लुका के धरे रहूं कि बची गा। आ नहीं तो जौन ही चीज देखी, बस कही, "भाभी ये दइ द्या, भाभी वो दइ द्या।" का करे नहीं, भाभी का पेटियो के निकाल के खा जाए, पेटियो नहीं भरत इनक्या। अरे का हुइगा, काहे अकेले बरर बरर लागिया? अरे सुना हो, ल्या ल्या, तुम्हार बहिनी फिर आवत ही। अबे चारे दिन भे गए, अब फिर आ रही। मोखा ये नहीं समझे आवत कि तुम पंचे बियाह काहे कीन हो खैर, काहे नहीं यहीं बनी रहन दीन्हे हो? और कहती ही अम्मा कि रक्षाबंधन तक बनी रही। बतावा, रक्षाबंधन तक तो दादा कंगाल करके छोड़ी। आज या डिमांड, काल हुआ डिमांड, रोज नई नई एक फरमाइश करी। अब मोरा सब सामान उठा के लइ जाई। यही के मारे मैं सब अपन सामान लुकाए देती हूँ। जितने ओन्हा कपड़ा आ चूड़ी आ या सब मेकअप का सामान, बैग वैग सब मैं लुकाए के धरे देती हूँ। अरे तो का हुइगा, आवत ही तो का जरूरत ही सामान लुकावे के? छोट बुद्धि अस काम करत ही। अरे ओख्यार घर आए, जब मन हुई तब आई, जब तक मन हुई तब तक रही। बिना मतलब का काम लुकाए लुकाए। ऐसा है कि तुम्हारे बुद्धि उद्धि नहीं है, तुम्हारे बुद्धि में भरा है भूसा। काहे लुकाए धरत ही? तुमका नहीं पता है कि कितनी चटोरिन है और कितनी मंगिन है। अरे तो का हुइगा, जौन धरी रहन दे सब चीजें, जौन ओखर लगावे क होई लगा लेई। यह सब करत रहत ही, तनहे में बुद्धि दौरत ही। चलो अच्छा, चल खाना दइ दे चल के, भूख लागी। भगवान दीने हाथ पाँव, डारा और ठूंसी ल्या। मोरे लगे छप्पन काम है, जौन का देखे बस मुँही देखात हियो। अबे तुम्हारी अम्मा डिमांड कीन है कि ननंद रानी आ रही, खाना गरम गरम बनाओ। अब तुम्हार अलग डिमांड है। अब वहीं बाबू अब बप्पा अलग डिमांड करे लगी हैं। मैं कहूँ के नौकर नहीं हूँ, न तुम्हार न तुम्हारे बाप के। खूब डारा और खूब परसा और खूब खा। घर भर मोखा जानवर समझे हैं। कहूँ के हाथ पाँव नहीं टूटा है कि मैं डारी डारी देऊँ। देखत ये कि मैं करत हियो काम, अपन डारा अ लीला। फालतू क्या काम करे में लागी और कहत ही करत हियो काम। तुम्हारे खातिर हुई फालतू का काम। तुम्हार बहिनी इतनी लालचिन है कि मोरी सब धोती या चूड़ी या वो कंगन सब उठा उठा लई जात ही। मोरे लगे नहीं बचत कुछ। अभी तुम ते कहे तो तुम अलग चिटकत हिया। जौन देखाए करू, सुड़वा परिहें तोरे सुड़वा, जौन ये मेरे के काम करत हिया। तुम ऐसा कि मोरी लगे ते टरी जा, वहीं परावा जाके सुड़वा और किरवा जौन परावे क होई। तुम घर भर मिलके जौन जौन करम करत हिया ना मोर, देखे रहो कहूँ तुम्हारे ना हुई जाए सुड़वा। तोथे बातें करब बेकार। दुलहिन, देखो, देखो, आगे तोर नंद, जल्दी आके पानी उतारू। अरे रे रे, अस घामे मा बिचारी के मुँह लला गा है, लड़िकवा तो कौनी मेर झुरा गा है। देखा तो, दुलहिन, आ जल्दी। दुलहिन न सुनी, चिल्ला छका, उतारा खूब पानी, मैं न टरक्यूँ। 4 किलोमीटर तो चली आ रही हूँ, कोनो काशी तो नहीं चली आ रही। ए नहीं तो, ठार रहें द्या। बड़ी आई परमपुर की महारानी।